तैयार होई के जात है समधियाने। लावा कहि दी पतोहिया का फोन वोन मिलाई दिए। दुलहिन, ए दुलहिन। का है अम्मा? हम तैयारी होइ गए, हम तैयारी है अम्मा, चला। या पतोहिया, अरे एक दाईं तो मका फोन कइ दे लड़की घरा का तो चला जाए, और नहीं तो वैसे जाए के पहुँचा जाए। हो देखा अम्मा, फोनवा करे कहे रहे, हम भुलाई नहीं गएन। अइहे जल्दिया नहीं रहे, रोटी बनावे लागे ना, हम भुलाई गएन, ध्यान ही नाहीं भा हमरे एक्कौ दाईं। हाँ, लाओ फोनवा कइली तो वही लागे चला जाए। हेलो, हेलो, फोनवा मिलाई देहन अम्मा, हना लिया बतिया कइ लिया। हेलो, समधिन। हाँ, हाँ, समधिन बोला। और हाल चाल ठीक है भाई? सब ठीक ठाक है, गेद गेदारा ठीक है? हाँ, सब ठीक ठाक बाटे। ये फोनवा करे रहन है कि आज हमरे सब आवत है लड़किया देखे। ठीक बा, फिर आवा जब आवत है तो। हाँ, तैयार भएन हमरे सब, कहन लावा फोनवा कइ दिए कदाई का वैसे चले पहुँचे। पहले फोन ना कइ दिए, जहाँ जाए लागे तो सही रहत है। घासी का गई रहन, घासी लइके आए ना, लावा गोबरा पाथी लियाई, तब वही लगे जाई खाना वाना खाई, बहुत जोर भूखी लाग गई बाटे। वही चाह पी के चली गए सबेरे, हो मारे भूखे हमरे रहाई से ना गया। हाय भवानी की जाए, का जानी कैसे हमार भौजी पाथत है, हमसे कंडिया नाय बनती बाटे। हाय अबही गोबर है नाय पाथी भाई है यो। हे भौजी, हमरे बहुत जोर भूखी लागी बाटे। चल भौजी, ते खाना काढ़े रहू, हम पाथी के आवत हैं झट्टा से। भौजी, हमरे बहुत भूखी लागी बा। यतना सजी संवर के त ये गोबर पाथे आए हैं। अब भतार छोड़ दे बा, तब सजे संवरे रहत ही हरदम। राम दे कहत है ना भौजी, हमरे बहुत जोर भूखी लागी बा। चल भौजी, खाना काढ़े रहू, हम दौड़ के आवत है ना पाथी बहन। थोड़े और बचा बाटे। चल भौजी, हमरे बहुत भूखी लागी बा। का जानी कहिया एनका पठइहैं, का जानी कहिया जाबू तू कि हमारा घर खाली होए, नहीं तो वही खाना बनाइ के धरा बा, चल के खाई लिहू, का परस के दियई? कतना ना भरे का है तुम्हें, चली परस के दियई के धरा हुआ? वही खाना धरा बा बनाइ के, जा लइके अपना खा पिया। देखत हियो बहिनी, भतार छोड़ देहे बा, तब टिक्का मटक्का टीके रहत ही हरदम। हमारा नंदी हुए, भतार छोड़ देहे बा, यहीं पर ही है हमरे घरे। देखत हिया बहिनी दीदी, टिक्का मटक्का टीक के घासी गई रही, और टिक्का मटक्का टीक के आई हिन गोबर पाथै। देखत हिया केहू कहे कि इनका मनसेधुन छोड़ देहे बाटे। देखत हिया बहिनी, हमसे ज्यादा ये नहीं सजे संवरे हैं। खाना वाना हम परसब अरसब ना, पाथी आथी लिया वही लागे आके परसी के खा, बनाइ के धरा बाटे। हाँ, नहीं तो। हे, एतना आके का थरिया भरी भरी खात ही। आ देखत है, एतना बढ़िया नीक निक्का निक्का साड़ी पहिर के आए हैं गोबर पाथै। टिक्का मटक्का टीके आए हैं, आ बढ़िया झमकौआ साड़ी पहिर के आए हैं गोबर पाथै। केहू कहे बहिनी कि इनका मनसेधू छोड़ देहे बा, देखत हिया, लाली काजर टिकुली सब लगाए हैं, अब आए हैं कंडा पाथै। अरे, एक एक थरिया भरी भरी खाती रही हू, तब तमा भतरा छोड़ दी तू का। एक एक थरिया खाती रही हू, काम करती नहीं रही हू। ऐसे खाए के परी रहती हू, तब भतरा छोड़ दी सी। खावा ना तो हम तुमका कुली दिया भाई, है नहीं तो। जा वहीं लेके खाई लिया, खाए का होए तो। देखत हिया बहिनी, अब ये में उज्जर देखात है, काम करबे न करी है, तो काहे ना भतार छोड़ दे, गाड़ी पे चार डंडा मार के, है नहीं तो। देखत हिया, आ इतना काम करता मनई रहा, तौन मनई सब बोलिन जात है, चर चर सब लगाए रहत है। अरे तो एक थरिया पियन के तो के परी रहत रही बहिनी, तो काहे ना भतार छोड़ दे। हाँ, नहीं तो केहे गुजारा ही नहीं ना, तो बिना केहे इनका दुकान के राखे। कंडी पाथत हिया बिटिया। हाँ माई, घासी गए रहे ना, घास लेके आए, तो हम कहन लावा कंडिया पाथी ले आई। अब भौजी आए रही, माई बहुत जोर हमरे भूख लाग गया, कहन भौजी चल खाना परसे दे, हमरे बहुत जोर भूख लाग गया, पाथी के आवत है खाई थी। माई रे, भौजी हमका ताना मारत है। हाँ, कहत रही भतारा छोड़ी दे भाई, आए हो यहीं हमरे यहाँ के कथरिया बैठ के खाती यहाँ। कहाई दिया ए बिटिया, आ जब तहार घर ही छूट गवा बा तो भौजी नाय, पूरा गउँवा भरे का मनई कहीं है बहिनी, चुपाई मारे राजे जवन कहे तवन सुन लिया करा बहिनी। अच्छा कंडी उंडी जल्दी जल्दी पाथी लिया बहिनी, आओ आज देखे आवत है एक जने, आओ देख वोख लइहे, अगर पसंद कइ लइहे तो पठाई दिया भाई, जाऊ चली जाऊ। आओ जाऊ बहिनी अब की तो ससुरे तो काम वाम बराबर किहू बढ़िया। हाँ, और बुढ़िया से बढ़िया बोलियो चालियो, और जतरा मनई घर में होइहे सबसे बढ़िया बोलियो चालियो, काम वाम किहू। ठीक है भाई माई, जैसे अब की कहबी हम वैसे वैसे करबै। हाँ, नहीं तो तब की खानी, जैसे तब की शादी कइके पठाई दे हम तो गई जाते भाई मैं एकदम मारी लड़ाई लागियो, सबसे बाते लागियो, सबके बात ही दलछाई लागियो, सबसे मुँह फुलावे लागियो, तो छोड़ छाड़ दीनी। हाँ, तो समझे रही बहिनी, जब अब की ना करबू काम ना, तो उहो छोड़ दे जहाँ पठाऊ। तब फिर बहिनी एका जाने रही हम पठाऊ वठाऊ ना कहूँ, आपन देश भरे के हम बेइज्जती ना कराऊ। आपन तब तोहार मन कहे जहाँ तहाँ रही, मन कहे आपन जाऊ कहूँ भीख मांगियो खायू, मन कहे मजूरी करियो। अब भाई, भौजी पहले ताना मारती हैं, देखती नहीं यहाँ, तो भौजी तोहार केतरा दिन तुमका खवाई हैं। हाँ रे माई, भौजी तो हमका ताना मारबई करत है। भौजी कहत रही कि आए, नीक नीक पहिर के आए, यहाँ कंडी पात है, और टिक्का मटक्का टीक के घासी का जात हियो, अकिया का थरिया खात हियो, और परी रहती रही खाए के तबै तो भतार छोड़ी रही थी। हाँ माई, ऐसे भौजी कहत है हमका। हाँ, तो काहे ना कहे, भौजइयो तोहारी कहे, और टोला पड़ोसी कहिहैं, और जब ससुरे जाबू कमाबू तो करबई ना करबू बहिनी, तो काहे ना कहे? उ तो दुनिया का लेखा आए बहिनी, का तोहरे? चाहे जे शादी बियाह हुआ तो जब ससुरे में जात काम बूता नाहीं करत, मनई भुनभुनइहैं सब, मनई गरियउबो करिहैं, मनई जौने जे पाए तौने कहि दिया था। हाँ, तो मनई छूत छुटैया होइ जाबे करत है, तबे तो छोड़ी दीन चली आयु। हाँ, तो उहे समझाइ दिया था, अब की जो कहूँ पठाइ दिया भाई तुमका। हाँ, तो बढ़िया काम बूता करियो बहिनी, अब तब की खान करियो ना, नाहीं तो बहिनी हमहू पुरनिया भए हैं, हमहू के दूसरे के सहारा होइ गवा बाटे। और उन्हीं बेटा पतोह जइहैं तो हमहू खाब, और नाहीं तो कहाँ पाउब? हाँ, तो हम कहाँ तोहें 15 दाईं शादी बियाह कइके पठाउब? नाहीं माई, अब की जब हमका पठाइ देबू, चाहे जहाँ पठाइ देबू माई, चाहे करिए करिए लड़का रहे, हम चली जाब माई। अब की हम खूब काम करब, जहाँ जाब ससुरे में हम खूब काम करब, कुली काम करब माई, हम सबसे बढ़िया बोलब चालब। हम जान गयन माई, हमरे समझ में आइ गवा। तब लड़िका रहेन, हमरे बुद्धि नाहीं रही, नाहीं समझ पावत रहेन माई। अब भौजी हरदम ताना मारत है, हमरे समझ में आवत बा माई। हाँ तो बहिनी, यही के मारा माई बाप बढ़िया समझावत है, लड़की का सहूर बतावत है, सहूर संस्कार माई बाप ठीक ठाक बतावत है। आ जब माई बाप के कहा नाहीं मानत तो ऊका वैसे ठोकर लागत है बिटिया। हाँ, ई के मारा कहत रहेन, विदा करत रहेन तो कहत रहेन, बिट्टी रे जाए, खाना पीना बनाए, सबका प्रेम से खाना दे, सबसे हँसीसु बोलीसु, और सबका बात ही मानीसु, तो तू हमारा बात ही नाहीं मानियो। जाए के हुआँ एक दाईं जैसे गई, दूसरी दाईं सबसे बाजे लागियो, मुँह फुलाए बैठी रहत रहे, वल्ली रहत रहे, खाए के बनाए के, तो काहे ना छोड़ी छाड़ी रही हैं? हाँ, अब की कही दिया ना बहिनी, अब की कही दिया था ना, अब की जाबू बहिनी, जब ना रह पाबू त फिर तू जानियो बहिनी, आ तहारा काम जाने, का तोहरे ऊपर बीते का ना बीते, अब का तू ही नहीं जानबू। नाहीं माई, अब की हमका तू खूब बढ़िया से समझाई दिहू माई, ससुरे में काव काव करा जात है, हम सब कइ लियब माई, अब हम सब कइ लियब। आ हमारा भौजी बहुत ताना हमका मारी रही सी, बहुत ताना मारत है। जब जब देखत है भौजी तब हमें ताना मारत है, कहे कि भतार छोड़ी तो दिही सी, आई तो है हमरे घरे, परी तो है हमरे घरे, खाई लिया थी वो का थरिया खात ही, और टिक्का मटक्का टिक के घासी का जात ही, टिक्का मटक्का टिक के गोबर पाथे जात ही। तुहे कौनो फिकिरी बा कि तोहरा मन से तू छोड़ी देहे बाटे? तो मारी एकदम जैसे जानी परत है कि तोहरा शादी हुए वाली बा, तोरा खुश रहत ही। हाँ भौजी, हाँ माई, ऐसे भौजी हमका कहा करत है जब देखत है तब। हाँ बिटिया, हम तो तोहरे नीकेन ताई समझाउब, और तोहरे समझ में आए तो आए बहिनी, राज करबू, और जो तोहरे दिमाग में गोबर घोरी उठे तो आपन जायु, जहाँ जहाँ मन कहे तहाँ तहाँ भटकियो। नाहीं माई, हमका बताई दे, अब हम कहूँ ना भटकई जाब। अब की जहाँ तू हमका पठाई देबू, वहीं रहब अम्मा। अब मेरे, अब जहाँ पे हमें पठाई देबी, और खूब काम करब, हम खूब काम करब, केहू का लखब ना माई, और बर्तन माज लियब, पोछा लगाई लियब, खाना बनाई लियब, और चली जाबे अपने बूढ़ा के लगे, गोबर बहाई लियब, कोइरो कटाई लियब, और जाने माई, और अपने बूढ़ा से बोलबो चलबो करबे, और घर भर में जय मनई रही है, सबसे बोलब माई, अब की हम सबसे हँसब बोलब, हँसब, खाना पीना देबे, पानी देबे, बहरे जे आए, नात बात जे आए, वहू का पूछब। हाँ, नात बात जे आए, वहू का बैठाउब, पानी देबे, खाना देबे, हाल चाल पूछब। हाँ माई, अब हम सब कइ लेबे, सब कइ लेबे। बहुत पछतात है माई, हम हुआँ नाई करत रहेन काम, खाए के वल्ली रहत रहेन दरवाजा बंद कइके, तो वही मारे गुस्सा के मारा सब छोड़ी दीन माई, वहीं सब ठीक ही ठाक रहीन, हम वहीं नाई ठीक करत रहेन। हाँ, तो बिटिया नातई भात नाय, चाही जे गाँव देश के आए जाए मोहारे पे, तो सबसे बोले चाले के चाही, बैठावे के चाही। और ना कि केहू गाँव के मनई मोहारे पहुँचे तो तू दरवाजा बंद कइके घर में हली जा। ठीक बा माई, ठीक बा, जवन जवन करे के हुए तवन तवन सब बताइ दे माई हमका, हम सब सीख लियबै। ओकरे माई, आज वही देखे तो शादी करबी हमार फिर से? आई नाही बहिनी, अब बूढ़ा कहत रही कि अब आवत है देखे, जब ठीक ठाक हुए, पसंद ही पसंद है, तब विदा कइ दियो, हम आपन लियाहै लइ जाबै। अइहैं देखे, अगर पसंद करिहैं तो तुहें आजे पठाई दियबै। ठीक बा माई, आज देखे अइहैं, पसंद कइ लेइहैं तो आजे पठाउबी। तो हम आजे जाब माई, आजे हम खाना बनाउब अपने ससुरारी में। आजे खाना बनाउब, आ सबका खाना खियाई के, बर्तन माज के, झाड़ू पोछा लगाई के, तब वही लागे वल्लबै अम्मा। और जाने माई, अब की हम जब जाबे अपने दूसरी जगह जहाँ हमें पठाउबू, सबसे पहले उठ जाब माई हम, सबसे पहले उठबे, खाना पीना फटाफट बनाए लियबे। माजे सैंते रहबे करब संझा के, आ खाना बनाए लियबे सुबेरे, तब के चली जाब बूढ़ा के लगे, हुआँ गोबर बहाए लियब, कोयर कटाए लियबे। हाँ माई, अब की हम सब काम कइ लियबे। अरे तब गेदहरा रहेन माई, ना जानी पावती रहेन, खाई लियती रहेन, अपन बंद कइके सोई जाती रहेन। केहू गोहरावत रहत, हम सुनियो ना पावत रहेन, सोई गई रहत रहेन। माई तब सब भगाई दिहिन ही, हमका छोड़ी दिहिन ही, और सब ठीक रहिन ही। बा, घरे अउतै होइहैं उनके सब। अरे तोहार जेठानी आवत यहाँ है, तोहारी सासू आवत यहाँ है, और लड़कवा आवत होए के जान। हे अम्मा, अरे वही झोरवा में कई के धरे रहे ना लड़किया के, सड़िया रहा, चिजिया उजिया रहा है, और लहंगवा वहंगवा कुल वही में रखे रहन। ले आई झोरवा अम्मा कि नाहीं ले आई? नहीं दुलहिनिया, हम ले आई, झोरवा ले आई बड़की। अम्मा, जब चल गई लड़किया देखे तो वही कपड़ा उपड़ा यही भुलाई जाबे। जब आजे लइके आवे के बा लड़किया, तो काहे का भुलाई जाबे? करे दुलहिनिया, कौनो पगलानी है ना, हम भुलाई जाबे? करिया माई, अबहीं केतनी दूरी बाटे लड़किया का घरा का, पहुँचा जाए? अरे चला भैया, ज्यादा दूरी नाहीं, नाहीं, अब्बे पहुँच जाबा। वैसे अम्मा, हम लड़किया देखे रहे ना, बहुत सुंदर ही बाटे, नीक ही बाटे। अब वैसे जौन पहिले वाली रहिनी, वनहू नीक रहिनी, लेकिन काउ करे, जब भगवान छोड़ि लिहिन तो काउ करे अम्मा, काउ करा जाए अम्मा। हाँ दुलहिनिया, अच्छा भगवान दहिजरू अइसन करे होते तो का करे, दूसर देखाइन का परत, दूसर का करे लवाइन का परत। हाँ, बढ़िया तो रहबे कीन सा, सहूर संस्कार सब बढ़िया रहा, बोलत चालत रही बढ़िया, काम बूता बढ़िया करत रही ही। लेकिन का करे, जब भगवान ही ना चाहिन तो का करे पतोहिया। जिया मोर बोलै झनकार, जियरा लागै ना हमार, कहिया आउबा दिलदार नैहरवा मा। जिया मोर बोलै झनकार, जियरा लागै ना हमार, कहिया आउबा दिलदार नैहरवा मा। हो कहिया आउबा दिलदार नैहरवा मा। जिया मोर बोलै झनकार, जियरा लागै ना हमार, कहिया आउबा दिलदार नैहरवा मा। हो कहिया आउबा दिलदार नैहरवा मा। अरे यार, रहती माई, तह तो का जनी का गाना फाना गावे लागी सु। केतनी दूर बा माई अबहीं रे? अरे भैया, बस इहे गउँवा देखात बा, इहे बे बस से उतर हुआ हुए गउँवा आ देखात बाटे। माई रे, भौजी बहुतै ताना मारत है, हरदम ताना मारा करत है। अच्छा माई, अब लगा नाहीं काम करत रहन है, तब भौजी चाहे जौन कहत रहिन। करे माई, अब तो हम कमाओ करे लागेन, घासी का चली जाई थी, अब गोबर बहाई दियाई थी, अब कोयर काटी थी, करे माई बर्तनवा माज दियाई थी, तब काहे का भौजी ताना मारा करत है हरदम हमका? मारे दिया ये बिटिया, तोहार समय आइबा, ताना सुने वाला मारे दिया, तोहारी भौजी हरदम ताना मारत ही, मारे दिया। ए बिटिया, डोलसी के जवाब ना किहू बिटिया, सुने लिया ताना मारती हैं तो। काउ बताई बिटिया, तोहरे चिंता तो हमहू का बहुत है एकदम। रात दिन इहे चिंता दबाए रहत है कि हमारे बिटिया का घर छूटी गवा बाटे, हमहू पुरनिया होई गए हैं, और तोहार बबुआ ना आए है। अब भौजाई ब्या उ भतार काटी हरदम ताना ही मारा करत है। वही सोची मा हम हरदम रही थी बिटिया तोहरे सोची मा। लेकिन चला कौनो बात ही नाई ना, मारे दिया भतार काटो का ताना। देखे आज आवत है, ठीक ठाक होइ जाए त विदा कइ दिया बिटिया, चली जाबू अपने घरे। तोहरी भौजी रही है फैला हरे। हाँ, भतार काटो को जब करे के परे, घासी को जइहैं, तब कोइरौ कटिहैं, गोबरौ फेंकिहैं, मजबौ करिहैं, खानवौ बनइहैं, खेतवौ कमवा करिहैं, तब पता चले जवन अबहीं मारी मटकाई मटकाई ताना मारत हिन भतार काटो। रोवा ना ए बिटिया, रोवा ना, रोवा ना, देखे वाले आवत हैं। अबे उतई होइहैं, पहुँचइन वाला होइहैं। फोनवा करे रहिन तोहारी बूढ़ा, कहिन कि लड़की देखे आवत है, पसंद होए तो लियाइ लाउबे यही लागे। फुरे माई कहत रही ना जे लियाइ ले जइहैं। हाँ बिटिया, फुरे जब पसंद होबो उनके सबका तो आज लियाइ ले जइहैं। तब तो ठीक है भाई माई, तब हम आज बर्तनवो न माजब, जइया नहीं भौजी का माजे का पड़े, खाना बनावे का पड़े, हम बर्तनवो न माजब। अरे मोरी माई रे माई, हियाँ कौन पंचायती हुअती बाटे भगवान, बैठी हम महतारी बिटियो, काउ झलतिया हा दुइनो जनी। अरे बर्तन कुर्तन माजे के बा, कुल माजबू, माजबू कि यहीं गप्पा सड़क मारतिया हा बैठी के महतारी बिटियो। अब तू काउ करतिया हा, हमरे बिटिया का कहतिया हा बर्तन माजे का? हमरे बिटिया का घर काउ छूट गवा, एकदम उल्लू आई ले है यहाँ तू। ताना मेहना तो हरदम मारा करबू, कहबू कि मार के भगाई दिहिस मनसेधू, मार के भगाई दिहिस मनसेधू, हियाँ आई है, हियाँ बैठे बैठे खाती है, अकिया कथरिया खात हियो। हाँ, तो बूढ़ा काउ भवा कहती रहन, तो कौनो झूठै कहती रहन, हैं? आ तोहार बिटिया जब कमाई नाई करती रही ससुररिया मा, तो काहे ना मार के भगाई देइहैं ससुररिया वाले? हियाँ काम करे वाले तो कहूँ गिनती नाई रहत। आ जब तोहार बिटिया खाए के ठूस के सुआवती रही दरवाजा बंद के, बोलतिन चलतिन नाई रही गोहराए, तो काहे ना मार के भगाई दिए? हाँ, नहीं तो देखत यह बूढ़ा अब के मेहरारू केतना काम कई डारा थी। घर के काम कइ लेइहैं, खेती काम कइ लेइहैं। और देखा था नए नए फैशन के डिजाइन सिलाई चली बाटे, वका मोबाइल में देखि देखि डिजाइन डिजाइनदार बनाए बनाए सब मेहरारू पहिरत हैं, कामो करत हैं। आ यही तोहार बिटिया, यही तो बनाई लिए, खाए के तब के दरवाजा बंद कइके दिन भर परी रहे, सुआवा करे, तो काहे ना बूढ़ा बूढ़ा उमन से दुआ भगाई दिए चार डंडा लगाए गाड़ी पे। हाँ, नहीं तो। आ ताना मेहना जौन मारत हिउ, तौन मारबै करत हिउ। आओ, खानवा हमरे बिटिया के नाई दिए, तू जो मांगा खाई तो। एकदम जैसे जानी परत बा, ओके ससुरारी का छूट गई बाटे। आओ, ओके एकदम तू नौकरानी बनाई के रखी लिए यहाँ। हमारी बिटिया बेचारी घासी का चली जात है, घासी ले आवे, गोबर पाथी लिए, कोयरा काटी लिए, आओ, बर्तना कुर्तना माजी लिया था। आओ, हरदम उल्लू आई रहत हू, हरदम ताना मेहना मारा करत हू, खाना जब मांगत त नाई दियत हू। अच्छा, तो वकई मतलब कि उहे पंचायती हुआ थी बा, हियाँ बैठ के दुइनो जनी महतारी बिटिया जुटिया पंचायती करे। देखत है माई, तै है तब्बो हमका कहा करती हैं भौजी, तब्बो नाई डराती हैं। जब तै नाई रहती माई ना, तब भौजी और जोर जोर हमका बोलात है। अरे ननद रानी, जेकरे करतूत नाई रहत, ओका वैसे सब बोला कराथिन। आ हम तो बोलती नहीं है ना भाई, गाँव में निकलत, गाँव के मनई कहिए, "हे भागा, ससुररिया गई रही, काम बूता करत नाई रही, मन से दुआ मार के भगाई दीसी।" आई बे यहीं बैठे भौजैया हरदम बोला करत है। और का, ऐसे तो सब कहबे कराथिन। अच्छा तो दुलहिन चली जा हियाँ से, हमारा दिमाग ना ज्यादा खराब करा। हाँ, आज हमरे बिटिया का देखे आवत है, और हम अपने बिटिया का अंतई पठाई दिया भाई। तू हरदम ताना मेहना मारा करत हिउ, और तो हम पुरनिया भाई हैं, हमारा वैसे हमारा हालत खराब ही रहत है, और इनके सोची हमें और पुरनिया कइ दिया थी बाटे, और तू ताना मारा खाना ना दिया, हमरे बिटिया का याद देखे आवत है, और पसंद ही पसंद हो जाए तो पठाई दिया भाई, चली जाए अपने ससुरे। अरे बूढ़ा, जब इनके वैसे सहुरवा रहे, तब अंतई पठाई दिया, बूढ़ा मार के भगाई दे। अरे जा, जा, पतोहिया तै आपन दिया, हमरे बिटिया वगैरह आई दे। हम अपने बिटिया का पठाई दिया था, दूसरी जगह पठाई दिया भाई। आ एक जगह छोड़ दी, इसका दहिजरा का पूत, दूसरी जगह भेजब हो, छोड़ दे। अरे रुका देवर जी, रुका, इहाँ आटई घरा। लड़किया घरा इहाँ, यहीं रुका। इहाँ आटई घरा भौजी? हाँ, इहाँ तक केहू है, ये ना माना इनकी नहीं। अरे भैया, इहे आई घर, इहे तो रुक जा, गाड़िया यही बरिया खड़ी कर दिया, हम गोहरावत है ना, बे यहीं, यहीं काहे ना, घर में तो हुआ भाई करिए, बहरवा ना आया है तो। गोहराव माई, हमारी जान केहू है, यही ना, ना यही घरा, मनई वनई। अरे समधिन, कहाँ गई हो? घर छोड़ के चली गई का? हमरे सबका बलाई के। आई गई समधिन? नहीं, दीदी कहूँ गई ना है, ना यहीं है, ना घर ही नहीं है, ना आवत ही है ना। अरे और दीदी सब ठीक है ठाक बा? अरे धान वान फूटत बा कि ना है वही दीदी? अरे समधिन सब ठीक ठाक बा, हमरे धान वान फूट जाए बा। अक्सरी बैठाई दे रहन, अक्सरी धनवा बैठाए है, और अक्सरी धन बेरनियो गाड़ी दे रहन, हमरे फूट जाए बा सब धनवा। तहुला का हमार माई बतलाती बतलाती बा, तहुला के देखी तो लड़कवा कैसे बा, नीक बा कि नाई नीक बाटे। अरे चला, बैठत जा, बैठ जा, जा लाई पानी वानी दियई, पानी वानी पिया पहले किंची, तब वही लागे देखा वखा लड़की वड़की। सुंदर त बा लड़कवा, त बहुत बढ़िया बा, ई त लड़कवा हमरे मना कई बात है। अब की दाई हम अपने, अगर ई पसंद कई ले लड़का हमका, त अब की हम इतना काम करब, अपने ससुरे में इतना काम करब कि जइहा हमारा बूढ़ा उढ़ा हमका देख के जराई ना, एकदम खुश रहे हमारा बूढ़ा उढ़ा। सबका हम खुश करे रहबै। अब की पसंद तो हमका करें, अब की एकदम हरदम हम काम करा करब, हरदम काम करा करब, वल्लभै न करब, सारी तो सोउब का है, नहीं तो रतिया भर सोइन कर रहा था। अरे नाही समधिन, पानी वानी ना पियावा हुआ, लड़किया लावा देखाई दिया, पसंद वसंद हुए तो यही लागे लावा विदा कइ दिया, हम लेहे जाई। और देखत यहाँ दूसरी जून का बियाह होई गवा बाटे, और नहीं तो राती होई जाए। अरे समधिन, ऐसे कैसे खड़े खड़े अउबू, खड़े न खड़े देखबू, चली जाबू। अरे बैठा जा, बैठा, अबे जा जाया, देखा पहले, देखा पसंद करा, पसंद हुए तो तैयार करी तब लइके जा। अच्छा ई बतावा समधिन, सूट पहिराई के सूट में देखाई कि साड़ी में देखाई? अरे समधिन, जवन पहिरे हुए लड़किया, वही पहिराई के हमें देखावा, चाहे साड़ी पहिरे हुए, चाहे सूट पहिरे हुए। हमें देखे से काम बा, चाहे साड़ी में रहे, चाहे सूटे में रहे। ए रोशनी बिटिया, आओ बिटिया, आई जा, आई जा, देखे वाले आए गा हैं बिटिया, आवा। नीक तो बाई लड़किया, कह दिया वरदी। हमका तो भाई अच्छी लागत बा। अब तोहरे सबके पसंद, माई पूतो के जैसा हुए। हमका तो बढ़िया बाटे, जैसे एकई वाली रही वैसे नहीं हो बाटे। हाँ रे भौजी, ठीक तो हइये बाटे। देखत है गोल गोल मुँह बाटे, और करिया करिया बार बाय, लंबा लंबा चोटी बान्हे बाटे। सही तो हइये बा भौजी, हमहू का अच्छी बाटे। अरे समधिन कुछ बोलत ही ना, यहाँ ये हमार बिटिया आए बा, देख लिया कैसी बा, कैसी ना आए बा। अरे समधिन बोलत चालत ही ना, यहाँ बिटिया हमार पसंद बा कि ना पसंद बा। सब कैसा वैसे सपट मारे बैठा है, केहू कुछ कहत ही ना है, नीक बेकार। अरे समधिन, तोहार बिटिया हमका बहुत पसंद है, एकदम हमरे मन कइ बा तोहार बिटिया, एकदम हमरे पसंद कइ बा तोहार बिटिया। जैसन हम चाहत रहे ना, और वैसन हमका मिली गए। बढ़िया बा तोहार बिटिया, हमें पसंद बाटे। अरे समधिन, अपने देखत यहाँ अपने बेटवन से पूछती ना, यहाँ पसंद बा कि ना पसंद बा हमार बिटिया तोहरे बेटवा का। हाँ, नहीं तो अपने पसंद का लइ जा, तोहरे बेटवा का पसंद है ना रहे, तो हमारे बिटिया का भगाइ दिए तोहर बेटौना। अच्छा बेटा, तोहका पसंद बा कि ना लड़किया? हमका तो भाई बहुत ही पसंद बा, बहुत ही बढ़िया बा, सुंदर बाटे, सुशील देखाती बाटे, संस्कारी लड़की देखाती बाटे, और चरफरी देखाती बा, काम बूता करे वाली लड़की देखाती बाटे। आ देखत हा, बड़ी बड़ी चोटी बा, करिया करिया बार बा, गोरा गोरा गाल बा। अरे माई, हमहू का पसंद ही बाटे, पसंद बा। ये नहीं भौजी से पूछ, का जानी भौजी के पसंद बा कि ना, हमका तो पसंद ही बा माई। पतोहिया देवरनिया, तोहरी पसंद बा कि ना पसंद बाटे? अरे सासू माँ, हमका तो बहुत ही सुंदर लागत है हमारा देवरानी। देखत हा, लाखों में एक देखाती बा हमारा देवरानी। बढ़िया सुंदर बा, सुशील बाटे, और संस्कारी लड़की देखाती बाटे। आ हमरे साथे काम बूता करवाए, फटाफट दोनों जनी कइ लियबै, दुइ जनी रहबै। आ देखत हा, बढ़िया करिया करिया बार बाटे, लंबी चोटी बा, मोटी चोटी बा, गोरा गोरा गाल बा, रेशमदार आँखी बा, केतना सुंदर देखाती बा। अरे समधिन, तू तैयार करा, हम लइके जाई, हमें पसंद बा, हमरे कुल घरे के पसंद बा तोहार लड़की। ठीक बा समधिन, तो हम तैयार कइ दिया थई। चला बिट्टी, चला, तुहे तैयार कइ दिए, विदा कइ दिए। अरे समधिन, हमरे कुल घरे के पसंद बा तोहार बिटिया, तैयार कइ दिया, लइके हमरे सब जाई, देखतिया संझा होती बा, और हम लिया के लइके जाई अपने पतोह के अपने घरे। ठीक बा समधिन, चला बिट्टी, तुहे तैयार कइके विदा कइ दिए। जा, चली जा, अपने ससुरे चली जा बिट्टी, बढ़िया सही से रहियो बिटिया, बूढ़ा का सेवा पाती करियो बिटिया, कपड़ा लत्ता छाँटि दियो, खाना पीना टाइम टाइम से दइ दिया करियो बिटिया। अपने जेठानी के साथे रहियो, हिल मिल के हँसियो बोलियो बिटिया। हाँ, नहीं तो वैसे मुँह फुलाई कहूँ कोने में बैठी रहा। नहीं भाई, हम केहू से ना मुँह फुलाउब, हम सबसे खुश रहबै, सबसे हँसबै बोलबै। जैसे सोचले रहलन हो, जैसे सोचले रहलन, वैसे न धनिया मोरी बा, न सांवरी न गोरी बाई ना। जैसे सोचले रहलन हो, जैसे सोचले रहलन, वैसे बहू मोरी बा, न सांवरी न गोरी बा ना। जैसे सोचले रहलन हो, जैसे सोचे रहलन, वैसे न छोटकी मोरी बा, ना मोटी ना छोट बाई ना। जैसे सोचले रहलन हो, जैसे सोचले रहलन, वैसे न धनिया मोरी बा, न पातरी न मोटी बाई ना। जैसे सोचे रहलन हो, जैसे सोचे रहलन, वैसे न गौहरी मोरी बा, ना कठोर ना बिलोल बाई ना, ना कठोर ना बिलोल बाई ना। हाँ तो भैया, यो बहिनी, यो दीदी, टाइम बहुत होइ गई बाटे। देखत है, हमका देवरान लिया के लइके जाए के बाटे घरे अबहिन। हाँ तो भैया, यो बहिनी, यो दीदी, बहुत लेट होत बा, वही के मारा आज के वीडियो बस यहीं तक का। अब मिला जाए कुछ देर बाद। हाँ तो भैया, यो बहिनी, यो दीदी, जे वीडियो देखत हुआ हमार, हाँ तो वीडियो का फटाफट लाइक करा और चैनलवा का फटाफट सब्सक्राइब कइ लिया जा। आ वही जौन लाल लाली घंटी बा, ओका दाबी दाबी करिया कइ दिया जा। जय राम जी की, जय राम जी की।